और सुने में आ रहा है स्कूल दोबारा खुला। अब तो हइये, खुले वाला तो हइये है। वही तो जो लड़कवा कहिस कि कौने हाथे पेन पकड़ रहा है, वही सब मूड़ पकड़े घरे रोवत हैं कि आम घास सब बराबर। सब बराबर होइ गए। चाहे घोड़ा चाहे गदहा, एक ही रेस में भाग रहा। नमस्ते, हम भानु भैया और ई कोमल बहिनी। आप सबके बहुत बहुत स्वागत है आप सबके मनपसंद अवधी चैनल अवधी बानी पर। अवधी बानी पर। आज के ई एपिसोड भैया बहिनी के बतकही लेके हम भानु भैया और कोमल बहिनी आप सबके बीच में हाजिर हैं। कोमल बहिनी, का हाल चाल? बढ़िया है, ठीक है सब। हमका एक चिंता है। कौन चिंता है? हमका चिंता है कि रस्ता में भी ना तो एक लड़का मिला। हाँ। तो हमसे कहा था, मतलब बहुत साल पहले एक स्कूल में पढ़ावत रहे। अच्छा। तो हम वहीं जान पहचान के आए, कहा तो मैडम जी, मैडम जी, एक बार बताओ कौने हाथे पेन पकड़ा जात है? अच्छा, आए? हाँ, तो हम कहा, भाई तुम 2 साल पहले पढ़त तो रहे स्कूल में, तीसरी चौथी में रहा है। हाँ। तो कहा थे, 2 साल से स्कूल बंद रहा, हम भुलाए गए। और यह हाल तो है ये भैया। तो ले दे के बात यह है, स्कूल रीओपन। हाँ, अब एक साल कुछ महीना के बाद मा धीरे धीरे फिर से गतिविधियाँ अरे रुको, रुको, एक बात तो याद आई। अच्छा, बताइ दियो पहले। एक फिर रस्ता में मिला। अच्छा, का कहे? अब क्योंकि इंटर रहा। हाँ। और बोल रहा है, छेना रसगुल्ला। हाँ। कही, भाई मैडम जी खाओ, हमका का कहते? कहे, नमा 90% आए और हमका, अच्छा, कौन तरह क्वेश्चन कैसे आए रहे? हाँ। कहीं पेपर पर थोड़ा दिन है। फिर लड़कन के तो बड़ी मौज रही भाई, अब की, मतलब कोरोनवा मा ये जो लड़के रहे, स्कूल जाए वाले लड़के रहे, और घर मा बैठ के आराम से इनके मुँह मांगी बहुत मुराद मिल गए भाई। बहुत धुंध काटिन घरे और लेकिन फिर पास होइ गए। हैं, और सब भाई भाई जौन है, हाई स्कूल इंटर पास होइ गए। अच्छा, इमा जौन पढ़े वाले लड़के रहे कोमल बहिनी, उनके नुकसानो भवा भाई। दुखी भए। हाँ, दुखी तो भवे भाई। कि आम घास सब बराबर। सब बराबर होइ गए। चाहे घोड़ा चाहे गदहा, एक ही रेस में भाग रहा। हाँ, और सब बराबर होइ गए, तो उनके खातिर तो दिक्कत वाली बात। हालांकि सरकार कहिस है कि जेको मान लियो अगर अपने नंबर से संतुष्ट नहीं ना, हाँ, तो दोबारा वह परीक्षा दे सकत है। लेकिन जौन बीत जात, तो बीत दे सकत है। अब और सुने में आ रहा है स्कूल दोबारा खुला। अब तो हइये, खुले वाला तो हइये है। वही तो जो लड़कवा कहिस कि कौने हाथे पेन पकड़ रहा है, वही सब मूड़ पकड़े घरे रोवत है। और काहे मारे धुंध काटिन खूब 2 साल। अब अचानक से स्कूल के, अब उनका परबो करे पटर पटर। और कोमल बहिनी, हाँ। देखो जो ऑनलाइन क्लास चलत रही। ऑनलाइन क्लास, जरा बताओ कौन में चलत रही? ऑनलाइन में, हाँ, कहिए सब ऑनलाइन होइ गए भैया। हाँ, हाँ। आई गई मैडम जी, एक ठे कहा थे, ओहो, सोशल स्टडी वाली मैम बड़ी सज धज के आई है। टीका लगाई है, हाइलाइटर लगाई है, हाँ, लिपस्टिक लगाई है, काजलो तक लगाई है। बताओ। तो ऊ जौन है ऑनलाइन पढ़ाई ना करत रहे, ऊ पप्पा कमाए के इंटरनेट भरावत रहे और उम्मा मैडम के मुँह देखत रहे। देखत रहे। तो भैया ऑनलाइन कहे गए कि पढ़ाई होए, लेकिन ऑनलाइन के नाम पे बहुत ज्यादा अपने हिंदुस्तान में पढ़ाई नहीं हो पाई। पढ़ाई नहीं हो पाई। फर्जी, एक तरह से फर्जी का बतावा जाए कोमल बहिनी, असल में कुछ नहीं से तो कुछ ही ठीक है। हाँ, थोड़ा बहुत। गार्जियन यह सोच के अपने लड़कन बच्चन का मोबाइल दिहे रहे, लैपटॉप, टैबलेट दिहे रहे और वह पे पढ़ाई करत रहे ऑनलाइन। राम जाने का पढ़त रहे, का नहीं पढ़त रहे, इंटरनेट पर चलते रहा। खुल रहा स्कूल, तो लड़कन के प्रतिक्रिया तो आई रही। तुम जैसे बतायो कि ये लड़का कहिस कि दाहिने हाथे पकड़ी कि बाएं हाथे पकड़ी, भुलाए के पढ़े में। पढ़े में भुलाए गए। हाँ। लेकिन अच्छी बात है का, पढ़ाई भला अच्छी बात नहीं ना, अच्छी बात है कि दोबारा खुला स्कूल। स्कूल खुल रहा है, लड़कन के दिन बहुर गई हैं, दिन बहुर घर वालन के दिन बहुरे, दिन भर धुंध काटे। हैं, ई कहो इधर के काम उधर करना। हमरे सबके कमवा बंद रहा, दिन भर वीडियो बनत रहा, दिन भर। हाँ। तो हमहू सब एक दिन तो काटे रहिन। लेकिन लड़के बहुत मौज के हैं, कोमल बहिनी। नहीं तो अब हाँ भाई, कोरोना काल में सब स्कूल उस्कूल बंद रहा। और ठीको है खुल गा। दूसरी बात तो यार, सही बात। भैया, जो प्राइवेट मास्टर है ना, जिंदगी झंड बा, फिर भी घमंड बा। रोवा दे हो का प्राइवेट मास्टर के दर्द बताई के? अरे, कौनो बात नहीं, कौनो बात दिल पे ना लिहो, लेकिन जब एकदम खाली होइगा, अब जौन ये हमारी डायरी और कलम बची है। जौन 2-4 हजार सेविंग किहे रहे, सेविंग ये वाली नहीं, बचत वाली, हाँ। ठीक है, वहाँ से घर चलाइन, राशन पानी खरीदिन, 4 महीना में खत्म होइगा। सबसे ज्यादा तकलीफ में उन्हीं की जिंदगी गुजरी है, लेकिन दिल पे ना ली। भाई, प्राइवेट मास्टर है, अपन दर्द न छिपाए सके, न बताए सके। कष्ट वाली बात तो रहबे भाई। और सबसे बड़ी समस्या अनऑर्गेनाइज्ड सेक्टर हुए के नाते कथित तौर पर इनके कोऊ बातो नहीं सुनिस, ना सरकारे सुनिस और ना कोनो समाज सेवी सुनिस। अब सबही दिल पे ना लिए, का पता कोऊ के अच्छी रही हुए नौकरी, प्राइवेट वाली व्यवस्था, टाई अप अच्छा रहा हुए प्रिंसिपल से, मैनेजर से, तो उनका घर बैठे अंडर टेबल पैसा पहुँचत रहा हुए, है ना? सही बात। और सबके लिए नहीं है। तो समस्या बहुत गंभीर रही है। स्कूल रीओपन होइ रहा है, उम्मीद है कि नए सत्र मा समाज, गार्जियन, सरकार सब है प्राइवेट शिक्षकन के भी बारे मा सोचे, समझे, उनके भविष्य के बारे में भी सोचे, ताकि भविष्य मा मान लो अगर फिर कबो ऐसी दिक्कत आवत है तो प्राइवेट शिक्षक दूसरे के आगे हाथ फैलावे के नौबत पे ना आवे और ई शिक्षा जैसे महत्वपूर्ण प्रोफेशन से उनके मन ना भटके, मोह भंग ना हो, कोमल बहनी। बिल्कुल सही कह रहे हो, काहे से बहुत मास्टर ऐसे रहे जो ऐसे कान चुटकी काट लिन कि हम खेती कर लेबे। खेती कर लेबे। और चार ठे पढ़े लिखे मास्टर है कि चार ठे गाय भैंस पाल लेबे, घर परिवार चला लेबे, लेकिन कोऊ के स्कूल में जाए के 3000 रुपया पढ़ोबे ना। यही मारे और कहा मारे नहीं, जो झेलाइन है। तो समस्या सबके, वैश्विक समस्या रही कोरोना, ऐसी बात नहीं रही कि अब चूंकि मैनेजमेंट भी का करता है, जब अपने घर से तो ना देखे। लेकिन यह रहा कि सब लोगन का ये बात पे ध्यान दिए के चाही। और कोमल बहनी कि या स्कूल रीओपन हो रहा है, ये के खातिर लड़कन के लिए, उनके उज्जवल भविष्य के लिए बहुत शुभ मंगल कामना है। मंगल कामना हुए और इनका सबका 6 महीना लाग जाए सिखाए मा, सुबेरे उठाए मा। मार मार, चार महीने गिर्रा गिर्रा स्कूल छोड़िए जाए के। और जानत हो, और भौजी होरन के सबसे बड़ी समस्या लाग जाए सुबेरे उठ के रोटी पोवे मा, लड़के रोत रोत कुछ भौजिन तो कहते ही है, अच्छा भाई स्कूल बंद रहा, मोदिया बंद किए रहा, कम से कम, अरे सॉरी, सॉरी, मोदी बंद किए रहे, जोने सवेरे उठ के कम से कम पोवे तो नहीं परत रहा। दोपहर काल वाला दाल चावल उबाल के दे दियो, सवेरे टाइम गरम करके खा लेत रहे। लेकिन अब भाई रूटीन बदले, ठीक है, सब लोग फिर से अपने पुराने ट्रैक पे आवत जाओ। तो भैया लड़को, जो जो कोई ये वीडियो देखत हो, चाहे हमारे स्टूडेंट हो, और चाहे नव स्टूडेंट हो, कोऊ के स्टूडेंट हो, चाहे हमारे पूर्व स्टूडेंट हो, आप सबका नए समय के, नए सत्र के बहुत बहुत शुभ मंगल कामना, बहुत बहुत बधाई और बहुत बहुत बेस्ट ऑफ लक देत है। पढ़ो मन लगाई के, आगे बढ़ो, देश दुनिया मा अपन नाम रोशन करो। और सरकारी नौकरी की तैयारी करो, प्राइवेट में कुछ रखा नहीं ना, कैसे कोरोना टाइम में ही इनके ज्यादा फायदेमंद रहा है। आत्मनिर्भर, आत्मनिर्भर बने हो, ठीक है, सरकारी नौकरी तैयारी क्यों, आत्मनिर्भर बने, चार ठे गाय भैंस पाल के। लेकिन प्राइवेट मा फंसे हो ना फर्जी। अरे तुम तो ऐसा बताओ जैसे सब प्राइवेट। अरे हम मोदी बाबा, मोदी कहा थे सब कुछ प्राइवेट के दियो, सब बेच दियो, सबका निजीकरण के दियो, तुम प्राइवेट में क्या करता हो? खैर, ये बड़ा मुद्दा है, ये पर हमारे बात ना करना, फिर वो बात की जाए। दिल पे ना लियो। वीडियो बड़ी हो रही है, समय के समय सीमा होत है। रुको, ठीक है, यही बात पे फेसबुक वाले लाइक कमेंट शेयर, यूट्यूब वाले लाइक कमेंट शेयर और सब्सक्राइब ना करिएगा। हाँ, नहीं, पहले लाइक कमेंट शेयर करे के बाद सब्सक्राइब बाद में कर दियो, लेकिन बेल बटन दबा दियो, बेल बटन टन से, ठीक है? जेको यूट्यूब पे देखत हो, वही का ये वीडियो का अगर पसंद आवत होए, जबरदस्ती नहीं ना, पसंद आवत हो तो लाइक करो। ना पसंद आए तो कमेंट में तब बोल दो, तुम्हारा मुंह नहीं निकला। या ना लेकिन कहो, तुम सबको नहीं कहता हूँ। नहीं, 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 नहीं। तो भैया, एक साथ में इजाजत दीन जाए। आज के ही स्पेशल एपिसोड से भैया बहिनी के बतकही से भानु भैया का और कोमल बहिनी का। जय सिया राम।